अरे ओ महारानी, जाओ जल्दी तैयार हो जाओ, लड़की देखे आवत हैं। कब आवत हैं लड़की देखे? हमका तो पहिले बतउबो ना भैया। हाँ? अरे भैया, अचानक फोन कइ देहेन, कहेन आवत ही, जल्दी आइ जइहें। जा तू तैयार वैयार होइ जा, रेडी ओडी रहा। जितना कहत ही उतना सुना, फालतू ये बड़बड़ बड़बड़ जिन करा। हमार बात माना, चुपचाप जाए तैयार होइ जा। हम जानते ही आवे वाले कितना देखे ही, अइहें कहिहें आवत है जल्दी जल्दी, अइहें शाम के एकदम। अच्छा जा जल्दी जा, जा जल्दी तैयार होइके आवा। का बे ते मंटू, बेटा साले, इतना देर से तू मोबाइल में लगा है, तोरे समझदारी उमझदारी बा कि नाहीं? का करी पप्पा, बैठे बैठे बोर होइ जात रहे, तबे गेम खेलत है पप्पा। अरे यार, सुन यार, गेम ओम मत खेल, काम बा अपने घरे और लड़की देखे आवत हैं, मेहमान आवत हैं अपने हियाँ। जा बेटा, तनिक तैयार वैयार होइके आवा जा। का पप्पा, उहइ बात करते हैं, जना हमका देखे आवत हैं, ऐसा बोल तो हम तैयार होइके आई। ई सार हमार बेटवा कबो सुधरे ना, परेशान कइके धई दे बस सार, हमेशा मोबाइल में घुसुरा रहता। अरे पप्पा, परेशान जिन हो ज्यादा, टेंशन का लेता है? आवे दो सारन के, देख लेब हम ही। का बे, तोका ससुर का उनसे युद्ध लड़इ के बा देख लेबे, हैं? तोका कहे ससुर मेहमान आवत हैं, जाए शांति से नहाए धोए के आवा, आराम से बैठा, बातचीत करा। तू ससुर मोबाइल में घुसुरा पड़ा है एकदम। मंटू बेटा, ए मंटू बेटा, देख कब से बेल बाज रहा है यार, जा देख के आए है, जा देख। क्या यार पप्पा, तुम परेशान करते रहते हो मेरे को, गेम नहीं खेलने देते हो मेरे को। तनी गेम का खेले लागे परेशान कर देते हो तुम। उठत ही पप्पा, उठत ही। बोले अंकल जी, का बात है? काहे दरवाजा खड़र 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 करत हैं? अरे भैया, हम लड़की देखे आई ही। तो हियाँ से चुपचाप चला जाए, हियाँ लड़की दिखावे वाला काम नाहीं होता है, गलत रास्ते पे आई गए हैं ना। शांति से चला जाए, बताई देते ही। हमार दिमाग बहुत खराब पहले से बा। इतना अच्छा गेम खेलत रहे, परेशान कइ देत गए, तोरे वजह से हमका उठे के पड़ी गवा है। और हियाँ आए के लड़की देखे आए, बुढ़ाई दे सहूर नाहीं है, लड़की देखे आए हैं। अरे भैया, लड़की देखे आई मतलब रिश्ता देखे आई ही, जौन रिश्ता बात, शादी के बात करे आई ही, समझा? अरे अच्छा अच्छा, यही बात है, तो ऐसा बोला अंकल जी, का फालतू लड़की देखे आई, ऐसा बोला थे। आवे, आवे, आवे। अरे मंटू बेटा, के है भैया? अरे पप्पा, आइ गएन ओ सबे भैया, जौन आज देखा लखत रहा है, आइ गएन। अरे तो लियाई के आवा, का हुआँ खड़ा कराया बेचारू हरे के, लियाई के आवा जल्दी। अरे मनोहर भैया, राम राम राम। आवा आवा गजोदर भाई, आवा आवा, तोहरा ही इंतजार करत रहे हम। तब गजोदर भैया, और बतावा, हाल चाल का बा? ठीक ठाक बा सब? आवे ओवे में कोनो दिक्कत उक्कत तो नाहीं भई ना? नहीं भैया, कोनो दिक्कत नाहीं भई, आराम से आइ गए है, कोनो बात नाहीं बटे। तब भैया का लेबे बतावा, माजा, कोल्ड ड्रिंक, पेप्सी, का लेबे बतावा? पापा, हम तो ऋतिक रोशन वाला लेबै। अरे दामाद जी का लिहें? का ऋतिक रोशन वाला का मांगत है भैया? अबे का मांगत है बे, ऋतिक रोशन वाला का मिले हियाँ? अरे रे, वो माउंटेन ड्यू मांगत है। ठीक बा, दामाद खातिर माउंटेन ड्यू लेके आवा और भैया खातिर देखा चाय समोसा सब लेके आवा फटाफट फटाफट। अबे सुनता हम का कहत ही, मोबाइल में घुसा रहबे हमेशा। अरे भैया, रहे दे, ई सब का जरूरत है भैया? जरूरत नाहीं बाटे। ठीक है, ठीक है, रहे दे भैया, कुछ जिन लेके आवा, जाए दे। अरे पप्पा, बचाई। अरे भैया, एका का होई गे भैया, दामाद जी का होई गवा, काहे रोवत है? अरे भैया, ओका उहे पेप्सिया चाही, माउंटेन ड्यू। अच्छा ठीक बा, मंगाई देत ही, लइके अइहैं वहीं, टेंशन जिन ले बेटवा। कल्लू बेटा, ए मंटू बेटा, जा लेके आओ यार, दामाद जी खातिर पेप्सी लेके आओ, माउंटेन ड्यू लेके आओ, पर्वत पे चढ़ेगा बेटा। अरे यार पप्पा, तुम मेरे को माउंटेन ड्यू पिला के पर्वत पे, पहाड़ पे चढ़ाना चाहते हो क्या? दिख नहीं रहा मैं इधर गेम खेल रहा हूँ? थोड़ा देर हो जाएगा तो मेरा वाट लग जाएगा अभी। अभी थोड़ी देर बाद लेके आउब हम, 10 मिनट लागे हमका लावे में। अरे यार पापा, ये लोग तो इतना आलसी आदमी है, कैसे हमार बियाह होए भैया? ई तो सरवा हमार इतना आलसी बा सार, हमका पेप्सी नहीं लियाई दे, तो बहिन कहाँ से लियाई के दे यार? छोड़ा भैया, हमका एप्सी पेप्सी ना चाही, जल्दी लड़की बुलावा, हम देखी और चली भैया, हमका ना चाही तोहार पेप्सी वेप्सी। अरे दामाद जी, गुस्साओ जिन यार दामाद जी, आपके लिए हम स्पेशल वाला पेप्सी मंगा रहे हैं भैया।